धरती क्यों विपरीत हुई है, क्यों विरुद्ध आकाश हुआ? अभी अभी था राज तिलक और अभी अभी वनवास हुआ। देश भर के सारे भा भेंसार भा के रस्ता खोले हैं, हैं? यही रस्ता कई चल देत हैं। आवा सारे, तोहार से रस्तवा बंद कइ देब हम। आवा। पगलाइ गे का ई बुढ़वा एकदम। जेही दुआरे से जात रहे, तेहन के देख देख खांसत रही है एकदम। इनके केतना थूक बढ़ि गई बा, एकदम उनकर खांसी नाहीं बंद होत है। एकदम मारे उपार न्याय बाटे एकदम चंडाल से। अरे बुढ़िया, पानी दे दे एक लोटा। ओहो, ऊपर गई साँड़। कहाँ के साइत हम माटी पटवाए दिया, आय? माटी पटौते मान, इन्हन सरई मारत हैं, गोड़वा गोड़वा खन न्यावत हैं मटिये, आय? रुको त हम भियाने बोलाए लेत है जेसीबी, अब जैसे पहले रहा वैसे सारे कोड़वाए के धई देब लम्मा, है ना? इन्हन सारन से जीव उबियाई गए बा। देश भरे खंझाट ही हमरे दुअरवे के ब्याज आए गए सारन के। अरे बुढ़ऊ, अब हम मस्का हड्डी फड्डी कुल टूट जाए, जब सब जनक बोलत रहत है। अब का बोले है बच्चा, हम तो कुछ बोलते ना है। बोला तब। का बोले, जा चुप मार के अपने घरे। हम तो जाता ही है। अरे बुढ़वा मारे पतोहिया के रे बाबा, बुढ़वा कूचे पतोहिया के। ये सारे ना, ये सारे हमार दुआर है कि रोड है, ससुर पूरा खांचत है। ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, ए थोड़ा हमें चिढ़ावत। ए बुढ़ऊ, पुई पुई करबा तू, पुई पुई करबा हो, हाँ? अबे ना मानता, खड़ा रहा, खड़ा रहा। तो हाँ, हम तो रहा पहले हम आई है, पुई पुई करे आई है। ये सारे दुआर है कि रोड है, हम समझे न पावत है। आए मारत है जवन बा है, खाँच के बहाए देत है ही कहीं। देश भरे खंजाए सारे आवत हैं। का बा हो? बुढ़ऊ केस बहुत खांसत है। का बचवा? का ऐसे ही खांसत है। बीमारी उमारी भयंकर होइ गई का? ना है। देखत है जे आवत जात बाटे सबके परेशान कइके धइ दिए है एकदम। हमरे का परी भैया बोले के, हम का करे बोली भाई? तोसी लड़किया बच्चा जितना ही जात बाटे सब तोसी परेशान हैं, बुजुर्ग आदमी केहू के तू छोड़त नाहीं है। आ का बताई, ई दुआर है, रोड न होए, जे ना तेहन के देखत है ही कि खाँचे हैं, केहू की जात हैं, केहू की जात हैं, कहो आपको हम माटी पटाए दे ही, और गोड़े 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 खन के माटी लेके चला जाता है, अपने दुआरे पाट लेत हैं। ई कौनो धरम है, बतावा, तोहई बतावा, हैं? अबे आई है, ऊपर से रोबाता हुआ है। बुढ़ाई दे तो है, दिमाग ना काम करत बा। हाँ, ना ही मान, ना ही काम करत बा। न करे। अरे सोचा रच के, कौनो अपने गोड़े में केहू के त लाग नाई बे कि 10 किलो माटी उठा ले जाए, अपने घरे धई दे। गोड़वा गोड़वा खांचत है रतिये दिने। और ई कौनो खेतौ कियारी नाई है कि जौन आप कौनो उपजाऊ जमीन बाटे। झगड़ा जिन कर, तू अपने रास्ते चला। दुआर बाटे, अपने रास्ता जात बाटे, सब आवत हैं, तहार का दिक्कत होत बाटे? दिक्कत होत, हमार दिक्कत होत, तबे हम बोलत आई, वैसे ही बोलब हम, साफ बताई। तो मर जा तू अपने दुआरे, जा जहाँ जाता है, चला चुप मार के हट जा, साफ बताई। खड़ा जिन रहा, जा चुप मार के, समझा? हाँ, निकल लग, हमार दुआर है, हम बोलब। बुढ़ाई दाई बहुत तोरे अंदर अहंकार बा राजू। त अहंकार बा, हमें रहे तू अहंकार। हमारे अहंकार बा रहे तू ना। जाने थे ना, बुढ़ाई दाई जब हड्डी टूट जात है ना, फिर जुड़त ना। यानी तू हड्डी तोड़बा हमार, तू हड्डी तोड़, तोहरे इतनी हिम्मत है, हमार हड्डी तोड़। वही लागे अब तू काम करता है, वही लागे। नहीं, नहीं, तू हमार हड्डी तोड़बा। तोका अंतिम बार चेतावनी देत ही, तू सुधर। अरे तू का चेतावनी देबे, जा चुप मार के हटा, हट जा हमारे दुआरे से, हट जा, जा हटा। तोका कहा था, सुधर जे। नहीं, ना सुधरब, ना सुधरब तो का ना सुधरबा? नहीं, ना सुधरब। मतलब तू एकदम डाग गया है, अपन किरदार भूल गया है कि हमें भगवान ऊपर से नीचे भेजे हैं कि मानवता रखा, केहू जात बाटे, केहू आवत बाटे। मानवता ना रखब राजू, जब एकदम दिमागी तौर से सुना एकदम पहले, जब केहू हमार मानवता ना रखत बा, हमार बुढ़ौती ना समझत, हमार दुआर ना समझत, त हमहू ना रखब। शरीर से तो दुर्बल होइ गया है, बुढ़ाई होइ गई बा तहार, 90-95 साल तहार उमर होइ गई बाटे, और ओकरे साथे साथे तहार बुद्धियो बूढ़ी होइ गई बाटे। कुछ तो एक्सपीरियंस आदमी जिंदगी में पावत है, अनुभव अपने जीवन से। अरे, हमें ज्ञान रहा दे, तोहे सब 36 जने आए और 36 जने गए, समझे? हमें आई है ज्ञान देवे, तू कहे ना, तू चुप मार के अपने दुआरे जा, हट जा। हम ऐसे ही बोलब, ऐसे ही खांसब। ज्ञान तो हमार का उखाड़ ले? उखाड़े की बात करता है? उखाड़े की बात करता है? अरे भाई, उखाड़े की बात करता है? अरे भाई, अरे मरी, अरे मरी, अरे भाई, अरे भाई, साहब मार ना रे, अरे मरी, मारी, अरे बाबा रे, ए, अरे मरी भाई रे, आय, अरे बाबा रे, अरे मरी, अरे मरी भाई रे। आज के बाद तो सुधर जाबे, आज के बाद अगर केहू परेशान करे, जान लिहा। अरे भाई रे। उठई बैठई लायक ना रहबा, बैठन के खाना खाबा तू। अरे बाबा रे। दुष्ट कतौ के। अब भाई हम बोलावत ही 100 नंबरवा ससुर। हाय माई, अरे मोरी माई, सरवा बहुत मारे से हो। अरे मोरी माई रे, अरे माई रे, ये तो सरवा खूनो निकाल देस। रुका सारे, तोहका हम बिना उठवाए मानब ना। रुका सारे, हाँ, हाँ राम, तोहार बुढ़ौती के मजा हम देखावत ही। अब हम 100 नंबरवा बोलावत ही। अरे मोरी माई रे, हाय, अरे मोरी माई रे। हेलो। हेलो। हाँ साहेब। हाँ, बोलिए। अरे हम बोल रहा हूँ। हम गाँव से बोलत ही साहेब। हाँ। ई धर्मापुर के लगे गाँव बा साहेब। अच्छा। हाँ साहेब, जल्दी चला आओ। क्या मामला हुआ? हमरे गाँव वाले साहेब बौराइ गए हैं साहेब। अच्छा। हमें बहुत मार दे हैं साहेब, बुढ़ापा है साहेब। अच्छा। जल्दी से चला आवा साहेब, जाना साहेब। चलो ठीक है, मैं आता हूँ। मार कोलार दे हैं साहेब, पूरा फुट फट गया साहेब। ठीक है, ठीक है। हाँ साहेब, जल्दी आवा। हाँ, मैं आता हूँ। हाँ, हाँ साहेब, जल्दी आवा। हाँ, अरे मोरी माई, आवत पुलिस के, तोहे सारे क उठवाइ लेब हम। कौन आपको मार के मार हड्डी पसली तोड़ दी है। अब हम बैसाखी लेके चलब। हाँ, हमार लैट्रिन पेशाब कुल हमार के कराए सारे, मारी तोरे हैं ना हमें। आवे दे। हाँ राम, हाँ राम, आवे दे। आवे साहेब, बतावा पहिले। तोहे सारे को हम उठवाइ लेब। जियत न छोड़ब सारे को, थाना में सराइ देब। हाँ सारे, पूरी कमैया लगाइ देब सारे, घर दुआर बेच के लगाइ देब सारे, तोहे से हम याद दिलाइ देब। हाँ, केहू पाले पड़ा रहा सारे। अरे करिहइयाँ तोड़ दे। हाय राम। हाँ। मारी सरे करिहइयाँ तोड़ दे हैं। अरे मोरी माई रे। हाय बप्पा हो। तोड़ दे हैं। आ गया साहेब। आपने फोन किया था? हाँ साहेब, मैं फोन कहे रहे साहेब। क्या हुआ? लेटे रहिए, लेटे रहिए, आराम। अरे साहेब, एक बम्बई साहेब, साहेब, ओकर नाम चामुंडा है साहेब। अच्छा। पर क्या तंदुरुस्त बा साहेब। अच्छा। अपन नाम आहटा कटा। मामला क्या है? आई सरवा हिंदुअरवा कई रोज खांचत रहा साहेब। अच्छा। हम कुछ बोले ना, सत्य सत्य। भगवान कसम खाए कहत है, कुछ बोलबे नाहीं कहे। आए हाँ तक गा, आए हमरे लगा, कहा दादा जयराम, हम कहे जयराम, कहा तोहका आज मारब, हम कहे उ का, कहे तू बहुत खोखत है। बतावा साहेब, 80 साल की उम्र होइ गई हमार, हम न खोखब त के जवन के खोखी साहेब। बस इसीलिए मार दिया? हाँ साहेब, खोखिया निकरत रही, थमता ही नहीं रही साहेब। और लगा मारे साहेब, यही, यही, यही पूरा पसलिया ही तोड़ दे है साहेब। तो क्या करना है, एफआईआर लिखाएंगे? ए साहेब, ये देखो खून चुआ साहेब। एक साहेब पकड़ के ले जा और थाना में ठूस के मारा साहेब, हम जो रुपये होए हम देब साहेब, जाना साहेब। तो थाना में रिपोर्ट लिखाएंगे? हाँ साहेब, ओकर रिपोर्ट लिख ले, वही अगमा जाब ओकर घर आउ साहेब। तो उसके लिए तो आपको थाने पे थोड़ा कष्ट करके चलना पड़ेगा। हम साहेब चलब। तो चलिए। हम चलब, डोली सवारी कई चलब, लेकिन चलब साहेब। चलिए, आप हमारे साथ ही चलिए, बैठे रहिए, ठीक है? हाँ। मैं उसको पकड़ के लाता हूँ जिसने आपके ऊपर हाथ उठाया है। हाँ साहब। ठीक है? फिर उसको थाने पे ले जाकर उसको साले को मैं थर्ड डिग्री देता हूँ फिर। हाँ भैया। ठीक है, आप यहीं रहिए। हाँ साहब। बुढ़ापा है आप। साहब, वहाँ पूछ लेबो, उनके घर बा चामुंडा, चामुंडा नाव बा साहब। ठीक है, ठीक है। अरे मोरी माई रे। चामुंडा तुम्हारा नाम है? अरे सर, जय हिंद। जय हिंद। चामुंडा तुम्हारा नाम है? हाँ सर, मेरा ही नाम है। तुम्हें मेरे साथ थोड़ा चलना पड़ेगा, चलो। क्या हुआ सर? चलो, हम बताते हैं, तुम्हारे खिलाफ एक कंप्लेन हुई है, चलो। अरे साहब, का भा साहब? इनको हमका यहीं लेके आए। इनको तुमने मारा था? इन्होंने ही तुम्हारे खिलाफ कंप्लेन किया है। अरे साहब, ये तो जीना हराम कर दिए हैं एकदम हम लोगों का। पूरा गांव इनसे परेशान है। ये तो बता रहे हैं कि यार, हम खांसी करते हैं और इन लोगों को बुरा लगता है और वो मुझे मार रहे हैं आकर। जो भी व्यक्ति यहाँ से जा रहा है, गांव के कुछ आदमी, बुजुर्ग हो, यंग हो, कोई भी जा रहा है, बच्चा भी जा रहा है, फिर भी बताइए, उसको गालियाँ दे रहे हैं। ये बात सही है दादाजी? नाहीं साहेब, गाली नाहीं देहे। एक कमी साहेब, हम खांसी थे साहेब, हमरे खांसी खानदानी खांसी है साहेब। हमरे दादा परपाजा सब खांसत रहे साहेब, एक खांसी हमरे आइ गए साहेब, और हम बैठे बैठे खांसत रहे, इनका बुरा लग गए। हमारे से दुआर खांची ना आवत है साहेब, ये बदे बोले हमें नहीं मारे साहेब। ये बात सही है? अरे साहब, आप गांव में जाके किसी व्यक्ति से आप पूछेंगे, आपको सारा हकीकत इनके बारे में पता लग जाएगा। साहेब, मारी तोड़ दे। वैसे तुम हमको दिखाई देते हो समझदार व्यक्ति, ऐसा तो नहीं करोगे बुजुर्ग के साथ। बिल्कुल नहीं करेंगे। क्यों दादाजी, क्या बोल रहे हैं? नहीं साहब, मारी तोड़ दे दहिया में पूरा। अरे साहब, बच्चों को दौड़ा दौड़ा के मार रहे हैं, बताओ, सोटी लेके बैठे हैं और दौड़ा दौड़ा के बच्चों को मार रहे हैं, गिर जा रहे हैं, अभी दांत मुंह टूट जाए। कोई भी व्यक्ति जा रहा है, उसको गालियां दे रहे हैं। दादाजी, आपके दरवाजे से लोग जा आ रहे हैं, तो इसमें आपत्ति क्या है आपको? जाने आने दीजिए। अरे आपत्ति नाहीं साहेब, हम कबहूँ हर के ना, तो? लेकिन खनि ना आवत है दुअरवा साहेब, समझा? बताओ साहब। साहेब, इनका ले लेकिन एक बात बताइए। हर हाल खना जाए साहब, बताओ। एक बात बताइए दादाजी, सिर्फ खांसने के लिए कोई किसी को इस तरह से तो नहीं मारेगा। कुछ किया होंगे तभी तो साहब। अगला बोला है। आपने कुछ बोला होगा जरूर ही। ये देखने से भाई, ये समझदार व्यक्ति हमको लग रहे हैं, ऐसा तो है नहीं कि ये आपको अनायास ही आके मारने लगेंगे। ऐसा है साहब, इसमें हमें देख के जरत है, हमरे पूरे परिवार में देख के इसमें जरत है, पूरा गाँव ही जरत रहत है, समझे साहब? वो अपनी जगह आप सही कह रहे हैं। साहब, हम कुछ ना जाने इनका लेके लेकिन रास्ते से आने जाने के लिए एक छोटी सी बात को लेकर इतना तो नहीं बढ़ना चाहिए बात कि आपके ऊपर उन्होंने हाथ उठा दिया। हाथ उठाए हैं, हमें मारे हैं। ये देखिए, हम इनका छोड़ब ना ये साहब। देखिए, ब्लड तक निकाल दिया, ऐसा तो नहीं होता। जरूर आपने भी कुछ ऑफेंसिव वर्ड बोला होगा, कुछ अपशब्द बोला होगा, गालियां उन्होंने दी होंगी, तभी उन्होंने आपको मारा। इनका ले साहब, बंद करा, इनका आँखी से आगे ले हटाए ले, जे मना कहत मार के का सर तार दे हम। तो? अब पौरुख ना है तो हम इनकर हम मार के एकदम। अब आप बताइए, आप हमारे सामने ही इस कदर आप अपना व्यवहार दिखा रहे हैं। साहब, हम इनका देखा ही ना चाहता है, ये हमारे आँखी के सामने से हट जाए। और उनका साहब ले जा, बंद करा। आप आराम कीजिए, आप लेटिए। अब आपकी उम्र नहीं है मारपीट, लड़ाई झगड़ा करने की, आप लेटिए। साहब, इनका ले जा, ले जा, बंद करा थाने में। भाई देखिए, आपके खिलाफ कंप्लेन हुआ है, मौके वारदात पे आपने इन्हें घायल भी किया है, ब्लड भी निकला है। जी सर। वैसे तो केस बनता है हाफ मर्डर का, आप जानते ही हैं। जी सर। ठीक है, तो भाई थाने तो आपको चलना ही पड़ेगा, कुछ फॉर्मेलिटीज है, इसको कंप्लीट करना ही पड़ेगा। कोई बात नहीं सर, हम ठीक है? चलेंगे आपके साथ। बिल्कुल, चलिए। हाँ, बैठ गया सर। चलो। जात ही ससुर, फिर आवत है, अब भाई छोड़ाए का आवत है, तोका पीटब धई के।